आज सजवा से बहुत तेज तबीयत खराब बा, जीवा मात नाई बा। चली दुल्हनिया से कहि देई, ले चले हमारी दवाई देवाई दे। न हमार डोला भीला बा, पाड़ भा बा, न भूख लागत, न पियास लागत बा। चली बड़की दुल्हनिया से कही, अरे राम हो राम, चला हमार दवाई देवाई दे। अरे हे बड़की दुल्हनिया। का अम्मा? अरे, आज सजवा से ना इतना तबीयत खराब बा, हाथ गोड़ मूड़ कुल उड़ा जात, फाटा जात है, समझी में ना आवत का होई गे। चला रनिया तनकी दवाई देवाई त हमें। हम चली दवाई देवाई देई? हाँ बहिनी, हाँ। अरे कहाँ गई छोटका, जेके हरदम हमार छोटकी, हमार छोटकी, छोटकी, छोटकी लेके हरदम मुड़ी रहत रहू। आज जब मरे लागू है तो दवाई के पारी आई तो बड़की देखात हियो। अरे का बहिनी, का ये तरी बोलत हऊ? दवाई देवाई त आराम होई जाए, बाटू तोहई दुई जनी कि जाई हम गौवा वालन से कहई। तू गौवा वाले से कहबू कि घरा वाले से कहबू, ओसे हमसे ना मतलब। हमरे पैसा वैसा बा नाई, और ना हम दवाई करावे जाब। जा अपने छोटका से कह दा, रात दिन तो नहीं गुन गावत रहू। आज जब मरे लागू है तो हम खाली बड़की देखात बाय। अच्छा ई बताओ, छोटकी पेटे में से आई बा, तई का माटी में से, फोरे में से आई है क्या? हमरे इतना पैसा ना बहजत बा, जा अपन हुई छोटकी से कहा। अरे बाप रे बाप, अब यह समय देखे में नहीं, सबके जियाए खियाए रहे, सयान केहे रहे कि बुढ़ौती में सब हमें धोखा देही। चला चल थई छोटकी से कही थे, आ जवाब तो खूब देहिन। अरे हे दुल्हनिया, छोटकी, इतना तबीयत खराब बा रनिया, रतिया भर मुड़वा देहिया पिरान है, फाटा जात बा, तनिका चल तू दवाई देवाई दे तू। जा, जा, हम ना तोहे इलाज करवाई, दवाई देवाई दे। बड़की के मानत जानत रहो ओके, हार ओर बनवाओ, हमें सिकड़ी बनवाओ, हम तोहे चलब दवाई देवाई। अरे बहिनी, का ई कहत हऊ? बतावा, उहै बात उहौ कहत बा, तोहऊ ऐसे बोलत हऊ, तब का? वही तो मानत जानत हू तू, सब दिने हमें जानत भुजत हुए, तोहे हम दवाई देवाई। अरे बाप रे बाप, करे ऐसे तोने बोलबू त का करब हम? हमरे दिन रात के के होए रे? जा, तोहे हम दवाई ववाई ना देवाई, उनका साड़ी उड़ी कुल कचारे रहू है और नई कुल लाए तोपे रहू है, आ जाओ थो हमरे लगे दवाई है ना। करे तोके नाई लाए तोपे रहे, तोके नाई हम मानत जानत रहे, आज ओनही तोरे नजर में देखात ओनही मानत रहे, ओ कहत हईन ओनही मानत रहो बहिनी, दू दू हम हमें मान ना जाबू बहिनी, जवन सोचत जा, अब तो ओखरी मूड़ पर आई बा। ओने साड़ी ओड़ी कुल कचारत रहो, हमरे लगे आवत हो, दो जे भाग। अरे बाप रे बाप, ऐसे ढकेलबी रे, ले दे तोहन आऊ, के हमार दवाई दर्पण करे? जा बहिनी जा, हम ना समझत रहे, बियाह शादी कई के लेके आई त अंतिम में हमार तू सब सांसत करबू, जिन करा बहिनी, हम जात है, रह दवाई दर्पण करे के, रह दे, जा। जा, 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 हमरे लगे अइबो जिन करू तू। दवाई नहीं चली दवाई। चलत हई बिटिया के फोन लगाई, वही आए हमार इलाज कराए। हेलो बिटिया। हाँ माई, नमस्ते, कैसे हऊ? खुश रहा रनिया, खुश रहा। का? ठीक ठाक हऊ ना? अरे का हम ठीक है, ठीक होई त इतना कहरा तकलीफन है, हम का कही। का भा बा? अरे रात से ऊ तबीयत खराब बा, मूड़ देह फाटी जात बा, डोल नाय पावत हई। तो दवाई ले ना। हे बहिनी, के दवाई देवाए? आई जा तू, तू आवा, हमार दवाई दर्पण कराई दे। ठीक हो माई, हम आवत हई, दवाई तोहार देवाए देब। हाँ। कौनो बात ना बा। हाँ रनिया, दू चार दिन ना लेट कई के आऊ। लेट कई के आई, जल्दी चली आई? नहीं, नहीं, दू चार दिन तनिके देर करा, काहे से कि हमार जीवन बीमो वाला पैसवा पूर होई गे बा। अच्छा माई, जो 50 लाख के करवाए रहे? हाँ, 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 हाँ। माई, पूर होई गे, निकार के पतोहियन के दे देना। अरे काहे के पतोहियन के दे देई? बोलावत हई दुखे तकलीफे बिना तोहई, और दे देई पतोहियन के। अरे माई, ओन्ने तोहार कुल करत धरत हईन, ओन्ने के न देबू तब के के देबू? अरे ओन्ने करबै करतीन त काहे के तोहई बोलाइत? यही तो तकलीफ ये है माई बा। अच्छा ठीक हो माई, हम्मे कुल देबे? कुल तोहई देब, तू आवा। ठीक हो माई, तब हम बड़का बैग लेके आवत है ना। बड़का बैग लेके आवा और पैसा निकाल देब, कुल अपने बैग में धइ के लेके चली जाऊ और हमार इलाज कराई दे, हम निक होई जाई। अरे माई, जानत है तोरे इलाज में एक आध 2000 रुपये लागे। ठीक हो, हम बड़का बैग लेके आवत है, तोहार इलाज कराई, 50 लाख लेके जाब, रखत है। हाँ, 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 ठीक है बिटिया, ठीक है, लेकिन आई जाओ जल्दी ऐसे। गोड़ लागत है माई। गोड़ लागा, खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे बाप रे बाप, जा, काट देहेस फोन। आवे दे, हमार बिटिया आ जाए ना, अब निक से हम खाब पहिरब, निक से हमार देख रेख करे, आ तबै हमार बुढ़ौती पार होए। एनहन बुढ़ौती न पार करही हमार, हमार सेवा करे, जीवन बीमा वाला पूरा पैसा ओके दे देब, लेके चली जाए। अरे बाप रे बाप, हमें तो पता ही ना रहा कि बुढ़िया के 50 लाख के जीवन बीमा पूरा होए वाला बा। अगर हमें पता रहा होत ना, तो हम कहिए आपन मोहिनी मंत्र मार के और अब तक पूरा पैसा ऐंठ ले होइत और हम अब तक ओकर बुढ़िया के सेवा कइ दिहे होइत। अब हमें गेम खेले के पड़ी, बुढ़िया के सेवा करे के पड़ी, ओकरे बाद में पूरी मोहिनी मंत्र मार के तब जाइके 50 लाख रुपया ऐंठे के पड़ी। अब एक दिमाग और लगावे के होई कि छोटकी के पता ना चले के चाही कि बुढ़िया के जीवन बीमा चलत हौ। झटकी भले रहे, लेकिन चलत है बुढ़िया के मनाए के, आज से बुढ़िया के सेवा में लग जाब और 50 लाख के हमई के लेवे के बाटे। हाँ। हे नत्ती गाड़ू हे, तू सोवत हया? काहे मलकिन इतना ते हड़बड़ान है? कुछ बात होई का? नत्ती गाड़ू, तू सोवत हया? 50 लाख रुपया हाथे से निकले वाला बा। का मतलब मलकिन, हम समझे ना। हमें ई बतावा, जब तोहरे माई के जीवन बीमा 50 लाख रुपया चलत रहा, तोहे पता रहा, तो काहे हमें ना बताया? चलत रहा मलकिन, लेकिन अबे ओके पूर होए में ना 10 साल के समय हौ। तू 10 साल, 10 साल करत रहा और हाथे से कुल निकल जाई। का भा? का भा? अरे हम ग रहे हा कूड़ा फेंके, हाँ। तो देखत है जौन है बूढ़ा बतियावत हन बिटिया से अपने। अच्छा। कहत हन कि अबे बहिनी हमार जीवन बीमा जौन पैसवा बा 60 लाख रुपया। नहीं, 60 का ना, 50 का रहा। 50 के रहा? हाँ। तब हमें सुनही में फर्क भा होई। हाँ, हाँ। कहत हन कि पूरा होइ गवा। हाँ। और जल्दी से 2-4 दिन के बाद अबे और हम निकाल देत है, लेके जो, अब पतोही बेटवन के हम ना देबे। ऐसन काहे करत है? अब का जानी काहे कैसे करत हन, हम त इहे कहब, हाँ। कुल छोड़ा, हाँ। अब बुढ़िया को खूब सेवा कई जाए, दोनों जने मिल के। अच्छा। और छोटकी कानो कान भनक न जाए के चाही। दोनों जने सेवा करी और निकलवाइ ली धीरे से पैसा, निकलवाइ के धीरे से रख देई। नहीं, नहीं, ई बात तो सही कहा। सही हो ना? तो अच्छा, बिटिया के सेवा करे बिना बुलावत रही क्या? हाँ, तब का, फोने में बुढ़िया जाके बतियावत रही है। चल ठीक हो मलकिन। अरे बाप रे बाप, चल सेवा, अगर सेवा के भरोसे पूरा 50 लाख रुपया हमने के मिल जाए तो जिंदगी संवर जाए। हाँ, तो तू तो ऐसे 10 दिन, 20 दिन सोचत रहा, हमहू जौन बुढ़िया के बिगड़ दे रहे, पता चला वो आइ गए, 2-4 दिन माई माई करिन, निकलवा के ले चली जइहें, तो बैठ के दोनों जने भिखमंगा बन के बैठा रहब। तो हम कहत है ने, हाँ। जात ही बाजारे से पनीर सनीर लेके आई, हाँ। बढ़िया से बनावा खियावा। हाँ, हाँ। ठीक? हाँ। दाल खूब झूरे झूरे डाला। हाँ। ताकि माई जब मोहाई जाए हमने के ऊपर, हाँ। प्रसन्न हो जाए, पूरा पैसा दे दे। हाँ, ई लागे हम बाजार निकरत है। राती खूब गोड़ ओड़ दबाई देब, तेल बुकवा कई देब खूब। ई लागे हम निकरत है। हाँ, हाँ, जा, जा, जा। उन्हें तो भेज दे है, उन त गएन है, हमहू चली कौनो तिकड़म बाजी लगाई, बुढ़िया खूब सेवा करी, खूब सेवा करी, बुढ़िया के तनिको दिमाग में आवे के न चाही कि हम पैसा वाली बात सुने हई। हे अम्मा, हे। का हा? लावा, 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 तनके हाथों गोड़ा में तेल लगाई देई। अरे हे अम्मा, नाराज जिन हो, गुस्सा जिन जानू, ओइ दिनवा ना तनकी डांट दे रहे, बोल दे रहे अम्मा, ना दिमाग काम करत रहा। अरे इतना हो जात रहा था जानू। नहीं, नहीं, तू रहा मलाई। अरे कहत हई लावा हाथे गोड़े में तेल उल लगाई देत हई, और कहत हई ना दवैया त हम दवैबे करब जानू। आज कहाँ भगवान पूरब से पश्चिम होइ गएन रे, कैसन त हमार हाथ गोड़ मलत है। अरे अम्मा, काहे कैसे कहत हऊ? ओइ दिनवा ना बहिनी के बेटउआ गिर गे रहा, गोड़ टूट गे रहा, उहे तनकी दिमाग के में टेंशन पहिले से रहा, ओही में तू आइके बोल दहू, अब ओही में गुस्सा लगा रहा अम्मा, हम बोल ओल देहे। बाकी जैसन मना में कुछ बा वो ना जानू, दवैया त हम देवैबे करब तोहें, दिक्कत ना हो। और कुछ खावे के मन होए तबो तू बताऊ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बड़ी बात होई। तब का? हाँ, झटकत रहू, पटकत रहू है, आज दूसरी होई गयू। अरे अम्मा। आज उहे त कहत हई है, आज छोहात हऊ, हाथ मलत हऊ, गोड़ मलत हऊ, बड़ी बात होई, जब चला सुधर तब। अम्मा, पनीर उनीर मंगाए होई तो खाए बिदा। अरे बड़ी बात होई, हाँ। जना सुधर त गऊ, ना मांगे झटकत पटकत रहू है। हाँ, कहत हई, चला तोहें बेडे मीसत हई, चला। जब से जागा तब से सबेरा। हाँ, आवा। हाँ, चला, चलत हई। चला, अरे अम्मा, चला। दुल्हनिया, हाँ? तोके गाँव देश वाले थुके न का, त इतना सेवा वाला करे लागी? हाँ, अम्मा, सही पकड़ू है। हाँ, चिरागन के माई कहत रहिन, तोरे एक्कै सास बा, कमन से दू चार ठे हैं, जानू। का सबके दू चार ठे रहत हिन का? नाही अम्मा, नाही। अब भाई दिमाग में आइ गयो, अब केतनो नाही तो सास महतारी समान से उहे त करबे करब। हाँ, हाँ। चला, नाराज जिन हुआ अम्मा। बड़की दीदी से अम्मा से पटते ना रहा। का बात हौ, हाथ गोड़ दबावत हन, चली देखी कौनो एमन कौनो राज हौ। मलकिन, हे मलकिन। का मालिक, लेके आइ गया? अरे हम कुल पनीर अनीर कुल लेके आए हई। हाँ। एक काम करा। हाँ। पहिले माई के बढ़िया बढ़िया पनीरी के सब्जी स्वादिष्ट वाला खियावा। हाँ। ठीक? हाँ। ओकरे बाद फल फ्रूट खियावा। हाँ। ये देखा, अनार उनार लेके आई, बहकाए बहकाए खियबू, खून बढ़ी। हाँ, हाँ। हाँ, ज्यादा दिन जीबू। हाँ, हाँ, सही है। माई फटाफट कुल खाए। हाँ। उ थोड़ा जानत बा, ओकरे 50 लाख रुपये के जौन जीवन बीमवा हौ, हाँ। ओकरे बिना हमने सेवा करत हई। सही बात है। मलकिन, पूरा 50 लाख रुपये हमने के लहावे के बा। हाँ, ला, बिल्कुल। जा सेवा में जुटिया, जा तुरंत, तुरंत। तुरंत जात हई हम। हाँ, चला हमार मलकिन जुटिहीं, मजा मारब हम। अच्छा, अब जाइके हमें समझ में आए, सब जीवन बीमा के पैसा भी दुख परेशान हैं। अब हमहू चलत हई, इनसे ज्यादा सेवा कइके अम्मा के बहकाई पूरा पैसा ले लेबै। ए अम्मा। का दुलहिन? ए देखा, तोहे बिदा हम मटर पनीर बनाए के लेके आए हैं। अरे इतने चाव से बनाए के लेके आए हैं। अरे बाप रे। हम कहे कि हमार अम्मा जवन हो, खा लिहे, ला, खा हमरे हाथे से। हाँ, हाँ, खा लिया। देखा, बढ़िया बा ने? हाँ, दुलहिनिया। अरे, हम बनाए हैं खूब बढ़िया से, हमके अब तक तो तोरे पैसवा ही नाहीं आटत रहा, अब आटे लाग का? ए अम्मा, काहे कु बतिया लेके नाराज हऊ? अब सेवा ना करब बुढ़ौती में तोहार, तो हमने के कहाँ से, भगवानो घरे मर के जाब तो मुँह देखावे के होई। हाँ, सही कहत हऊ। तब? ए अम्मा, हाँ? दूध ऊध लगवाई देई? जूस वूस चली दुकानी पर से मंगवाई दी संझा सुबेरे? नहीं, हमरे दूध ना पचे रानी। हे माई, का खात हो तू? पनीर उनीर खाबो, तोहार पेट ओट गड़बड़ाई जाए। चला हमरी ओरी। ए छोटका, देखू ना, जौन हो पनीर खियावा, तब तक तोहे जलन हो लगाई गयो आने बिदा। अरे अम्मा। पनीर मसाला खाई ना, उनकर पेटवा गड़बड़ाई जाए, लीवर उवर कुल खराब हो जाए। चला अम्मा, हमरी ओरी तू। अरे नाही अम्मा, हमरी किहाँ रहिहैं, तू कहाँ से टकटकी लगा रहू? देखू ना, तब तक बर्दाश्त न बा, चली आऊ अम्मा बिदा। अरे हम सेवा करब त ना ठिकाई का? का रे, ई हमार सेवा नाई करत रही है, तेके गाँव देश वाले थुकेन है, हमार सेवा करैला। तै का इतना आफत के है, चला, चला, चला हमरी ओरी। उ का हो अम्मा ना, हमें रतिया के भगवान सपना देहेन है, कहेन सास ससुर के सेवा न करबू, तू मरी जाबू। अम्मा, हम मरे ना चाहते, चला हमरी ओरी तू। हे अम्मा, तू उनकी ओर रहा दे जाए के, तू हमरी ओर सब दिन रहा, हम तोहे बनाए खिया लेब, तोहर सेवा कर लेब, उनकी ओर जाए के जरूरत ना बा। नहीं अम्मा, हम तोहर सेवा कर लेब, इनकरी ओर रहे के जरूरत ना बा। चला, तोहर सब दिन हम करब सेवा। हे अम्मा, ओकरी ओर जा जिन, ओकर त भतार कमात धमात ना, तोहे खियाए बिना, सेवा सत्कार बिना मारी नाई। हे बहिनी, भतार कमाए चाहे जिन कमाए, दुनू जनी हमार हऊ, दुनू बेटवा हमार हन, जे माने जाने हम सबके ओर रहब, तोहरे ओर रहब, ओनहू के ओर रहब। आज से पारी बांध देत है, एक दिन तोहरी ओर रहब, एक दिन उनकी ओरी रहब। ठीक है, तोहरी ओरी खाई भी, अब जात है उनकी ओरी। चला अम्मा, चला। चल। ए बूढ़ा, जात त हऊ, एक दिन से ज्यादा बीते के ना चाही। चला, ठीक है। हाँ, जा। कोहो, कहीं 50 लाख रुपया केहू के भनक लग गा का? हमार देखी देखा इहो सेवा करे लाग। चला लियाए त गा हईनेन। अब हम एक रात मुश्किल से बिताई देब, होत सबेरे हम जाब तुरंत बुढ़िया के लियाए आइब। अब नहीं त ना, ई भर के बुढ़िया के कुल पैसा जान ले भीतर कैली, हमने एकदम बेकार होइ जाबै। ला अम्मा फल खा, उनके मटर पनीर के चक्कर में जिन पड़ा करा जानू, तहार पेट और खराब हो जाए, हमरे लगे रहा तो हमरे में खा। अरे बहिनी, ऐसे बुद्धिया पहिले तोहार सब खुली होई, का करे हम ढनकित, का करे हम गाँव देश में जाए बुराई करे। अम्मा अब तक कहत है हमरे ओरी रहा, उनके ओरी जिन जा, पूरी जिंदगी तार सेवा हम ही करब, तू हमरे ओरी रहा। चला बहिनी, दुनो जनी हमरे ही हऊ, जैसे कहबू वैसे ही करा, सेवा त करते ही हऊ है। भगवान भला बुद्धि खुल के माने जाने लागू, हमरा बीत जाए। हला अम्मा, तू खाए ले, हम जाते तुम्हें बिदु हलुआ बनाई। अच्छा, चली बहिनी, खाए ले, खाए के आराम करी गई। The next day. सबेर तो होइ गया, चली जल्दी से हम बुढ़िया के लियाए के आई, नहीं तो अगर राज खुल गया ना तो कुल पैसा उ ले लेई और हम नून चाट के रह जाब। अरे बाप रे, अम्मा। का हो, आई गयो? हाँ, आइ तो गए। आज सोई नहीं रहू का तू? अरे का सुती, अब तोहरे चिंता में हमरे ओइसहू नींद ना लागत रहा। ई बतावा, तू रतिया बजे तक थप सुती रहू? हाँ, ई सोई रहे। अब ई बतावा, तू केतना टेंशन हमें बिना लेवे लागू? अरे काहे ना अम्मा, तू चली आऊ घर, तनिको नीक ना लागत रहा। ई बतावा, ई हाय एकदम हवा हवाई के ना जौन हो कि चदरा तोहे बिछा के सुताए रही हूँ। का रे दुलहनिया, पहिले वहू दिहिप सोवत रहे है, कहाँ हम बेड उहे बा, सोफा गलैचा हेरत रहे। अरे हे अम्मा, तब तू सुतत रहू तब ठीक रहा, तब तोहरे जान रहा। अब तू पुरनिया होइ गया हऊ, अब तोहे गुजगुज बढ़िया एकदम नरम मुलायमदार बिस्तरा चाहत हौ। चला तू हमरे किहाँ और तोहे बकायदे सोफा पे आराम से फर्स्ट क्लास तू हाथ गोड़ फैला के सुतू। ई बतावा, का खाए होई रहू? अरे बहनी, खाए के जिन पूछा, हेलुआ उलुआ खियाए रही खूब बकायदे फल। हेलुआ खिया तोहे चाहत बा जल्दी से सुगरा पकड़ ले और तू निपट जा, समझू? खाली उहे खिया जा, औरो कुछ खियाए? अरे फल उल खियाए रहे। फल खिया रही? कौन चीज रहा अम्मा? फलम कौन नाम हो, बताइबू कुछ? अरे बहिनी, केला रहा, सेब रहा, अंगूर रहा, और का रहा? हाँ, उहे जवन छटुआ माल रहा ना, 10-10, 20-20 वाला, उहे कुल लियाइन, नाम मंत्र के मारे सोचिन खियाए दे, तब हमार कहीं में फल खियाइन। अरे तनी फल खियावत रहेन त अनार खियाए होतिन, केवी फल खियाए होतिन, नारियल पानी पियाए होतिन, तनी बड़े बड़े बढ़िया संतरा उंतरा खियाए होतिन, तब ना। तू चला हमरे किहाँ, तोहे हम खियावत है, कैसे सेवा होत है, हम कइके देखाई। चला, चला हमरे किहाँ, हम तो आपन बढ़िया बढ़िया बनाए खियाई। अरे बहिनी, पकौड़ी बनवा त चाय लेके आवे, तनकी खाए पी ले चली। अरे मसाला वाला खियाई तो हमार में। अरे अम्मा, चाय पीला। हे, हाँ। चाहिए ये रहा दे अम्मा, तू धर रहा छोटका, चला हम तो बढ़िया बढ़िया बना खियाई। अब अरे, चला, अरे चला। बहिनी, चला, अब अच्छा, चला। बताओ, चाहिए ना पिए दिहे ना, लागत 50 लाख रुपया अकेले ले चाहत हन का? हम ऐसन होई ना देबै। चला अम्मा बैठा। बैठा था बहिनी। हाँ, देखा, एप्पे बैठा, देखा, कितना बढ़िया सोफा एकदम गुजगुज बाटे। गऊ है जवन हो कि जैसे काटा के बिछौना रहा। बाटी तही गुजगुज देखत है। तब तो एकदम रहा, देखा, फर्स्ट क्लास, एसी उसी कुल बा हमरे घरे में, पंखा बा। हाँ, हाँ। का रे दुल्हनिया, हाँ? पहिले काहे एप्पे ना बैठा होत रही? अरे हे अम्मा, तब पहिले केहू ताना उना ना मारत रहा। जब सब ताना उना मारे लाग, तब हम कहे, अगर न सेवा उवा करब अम्मा के, त ऐसे सब ताना हरदम मरिहैं। यह बात। जना बहिनी, रान परोसी तोहे ताना मारे लजानू त। हाँ अम्मा, का करी, कहत हई, तू खूब आराम से बैठा, हम जाई तनी लेहे आई तोहे फलावला। जा, अच्छा, जा। हाँ। भला रान परोसी ताना त मारेन, जना इन्हन हमारी इज्जत त करे लागिन। बड़ी बात होय, रान परोसी इसे सबकर ताना मारे, अपने अपने पुरनियन के सब सेवा करे। हाँ, अरे बाप रे बाप। ए अम्मा। आय? हला ला, पहिले नारियल पानी खींचा। अच्छा। ओकरे बाद तब ई कुल फल खा। अच्छा। ठीक हो? हाँ रे दुल्हनिया। तब एके पी लेबू ने, एकदम मसाला वसाला वाला जौन खियात रही ने, एकदम पेट साफ हो जाई। अच्छा। हाँ, न बीमार होबू, न उगरा सुगरा डर रही। अच्छा, अच्छा। तोहे खाली वह सड़ा गला माल छटुआ वाला खियात रहिन कि खाए अम्मा कहिया, हाँ, खूब खियावत है। देखा, ओरिजिनल माल तो हम लिया के तोहे खियावत है। बड़ी बात होई। तब उ खाबू सही रही, एके खाए से खूनवा एकदम बढ़ जाई। हाँ, हाँ। तब का, तू खा। माई। का भैया? खाओ, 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 जल्दी, जल्दी खाओ। अरे भैया, तोहार सब बुद्धि भगवान करे, ऐसे खुल जाए, ऐसे रोजी रोटी बना रहा है। इतना मौज बा, इतना खियाए देत गया कि हमार आत्मा शुद्ध होइ गया। जना रान परोसी ताना मारेन, हमहू कुल सुख पाई गए। अरे माई, पूछ जिन रे। हाँ। हाँ। नाई त जान ला कि केथऊ के ना, सवाद ना जानत रहे, कैसन नारियल पानी होत ह, कैसन सेब संतरा होत, कैसन अनार होत ह। ले मलकिन के फोर ले। हाँ, ले, हमसे अब यही खा, अब यही रहा। अब जिन जाई हर बार। ना, बताए दे। हाँ। नहीं ना जाबे। हाँ। हाँ, हमने इतना देखा तो तोहार सेवा सत्कार करत ही, तुम्हें जाए के बा नाई। हाँ। लाओ, मैं दे, मैं दे। हला, हला, हम पकड़े हैं, ला। और एक बात ध्यान रखी। अच्छा। हाँ, कुछ उपकार कइ दी हमनों के। हाँ। केथा के उपकार कइ दे? अरे मतलब सेवा पानी, आपन आशीर्वाद बरसाए रहू और का। हे भैया, हाँ। अब तो तोहार सब सेवा पानी हमें जरूरत बाटे, हम कवन उपकार तोहार सब करब? अब तो हमार गिरयानी आई गे, जांगर पैर उघट गया। समझत ना है माई, तोके लागत खोल के बतावे के पड़े। चल अच्छा, वक्त आए त बताइब ना। का वक्त आए बेटवा, अब मरे का बाटे, हाथ गोड़ बाई है, जौन लंगड़ लूज है, देखत जा। अच्छा, अच्छा। हाँ। और कहत रहे मालिक, अब अम्मा के जिन जाए देहा। नाही, एकदम न जाई। ओइसन बिछौना एकदम रहा, बहुत अब दिक्कत में रहन। को चाय पिए पिए त एकदम सुगरा पकड़ाए नहीं है। चाय पियत रहे रे। तब का? अरे मोरे माई, ग्रीन टी बना दे। हाँ, लेमन टी, ग्रीन टी, कुल पिया तन के स्वाद वाली मार माई। अच्छा। तू सोफा बैठा और चला हमरे बकायदे एकदम बेड पे सुता, जवन चाहे तू खाली बतावा। ई कुल हम सब बैठे भी ना, खाली सिस्टम बनाए है, समझो। हाँ। ई कवन अनार लिया है रे, रस नाई बे, खाली बिया बा। नाही माई, तोर खाली दिमाग तनके गड़बड़ बाबा। अच्छा, तई देख, कहाँ रस बा, देख, खाली बिया बा। कुल बा माई। हे अम्मा, तू छोटकी किहाँ जाए के मारे ऐसे कहत हो का? नहीं। हाँ। नहीं, नहीं, निक बा। तब? वैसे कहे हैं। इतना तोहार सेवा कई जात हो, आराम से खा, नहा, बढ़िया से रहा, और जाए के ना बा तोहे केहू घरे। माई। का बेटवा? मुँहा तनके खोल, मुँहा खोल। अरे का खड़े नहीं बेकार है? खोल, खोल। अरे बप्पा रे बप्पा, ये अब मुँह सु छोड़, खाओ, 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 खाओ। हाँ, खाओ। हाँ, हाँ, काट, काट। बस, बस, बस। हम जानत हई तोहरे मुँहे में बात ना बा, कबहूँ खियावत उआवत ना रही। हाँ, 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 माई। और जान पैरुख जब तोहरे पकड़ लेई ने, तब काबू कहाँ हमार बड़का का मानत रहा। हाँ। हाँ। हाँ, देख ला अम्मा, हमने इतना सेवा करत हई, जाऊ वाऊ जिन बन्ने, दुबराई कमजोराई गऊ तू, तोहार खियाल उआल कइ ना पावत बा छोटकी। अब देख ला, इतना कमाई कमाई लिया के तोहे इतना खियावत हन, उनकर आदमी कमाए धमाए वाला हन, का खियइहैं? साँझे के माई मशरूम के सब्जी बने, ठीक? अच्छा। मलकिन, और जौन नाश्ता पानी हो के कराए के माई के जा अपने बेडे में सोवावा जा बढ़िया से। हाँ, हाँ। ठीक, जा। हाँ। और अनरवा यो कुल दे दूँ, अपन खात रहे ले। अच्छा। ले माई पकड़ कुल, पकड़। अच्छा। पूरा एकदम खात रही और जो वहीं अपने बिस्तर में बताई दे जहाँ सोए के बा। ठीक है। चला अम्मा, चला। जौने हिसाब से मलकिनिया हमार सेवा कइ माई मोहत न, लागत पूरा 50 लाख रुपया मिल जाई। अगर मिल गए ना तो 50 लाख सीधा हम खड़ा कइ देब बिजनेस। रोज के 10-20 हजार होइ जाई हमार कमाई, मजा आई जाई एकदम जिंदगी में। चला अम्मा। अरे, देखा, मस्त बढ़िया ई हमरे तोर बेड है दुल्हनिया? हाँ। अरे, इतना दिन खूब बढ़िया। हाँ, देखा, उधरिया नहीं गई है, करे, देखा, एसी हौ। हाँ। जानू, देखा, पंखा लगा हौ, और खूब जगमग जगमग लाइट जलत हौ। तनिको तुम्हें दिक्कत होई होई ना, आ होवा समनवा निचवा देखा, फ्रिज हौ, ठंडा ठंडा पानी पीऊ। अच्छा, अच्छा। कौनो दिक्कत ना है। इतना दिन रहनी तोहईं आए भा, कभौ देखाऊ बैठाऊ ना हमें, न एसी के मजा देहू, न फ्रिज के पानी पियाऊ कभौ, न गद्दा बेडे पे एक दिन बैठाऊ, तनकी हमहू एकर पाई गई होइत, उ टेस्ट ले लेहे होई। अम्मा के बात, अब तो कुल एकदम तोहई बिदा हइये है। बुढ़ाई आई गे रनिया, कभौ एडे बेडे के सुख नाई जाने, कैसन बेड होत, कैसन एसी होत है। हाँ, हम कहत हई, हाँ। आराम से बैठ के और कुल देखा ताका, कुल तो तोहरे बा। और हम जाती तोहे मशरूम के सब्जी और पूड़ी बना के लेके आवत हई। जा, अच्छा, जा। हाँ। अरे बाप रे बाप, आराम करी। अब है पूड़ी पनीर लेके आवत बा, मशरूम खाबै आराम से। भला जिंदगी हमार सुधर गई बहनी, इन्हने सुधर गई तो जान ला हमहू के सुधर गई बा। The next day. हे अम्मा। हाँ। हला, ला मुँह धोई ला। अच्छा। मुँह धोई के हे चाय लियाई पी ला। अच्छा, अच्छा। हाँ। और जल्दी से पी ले, तब बनाई नहीं कुछ बढ़िया आइटम खा। अच्छा। कहत रहे, हाँ। तोहसे कुछ बात करवइया रहे। काव करबी, काव? कही? हाँ। उहे कहत रहे अम्मा ना, हाँ। जवन तोहार बीमा पूरा होइ गवा, हाँ। उहे पैसवा दे दे तू। कैसे तै जानत ही हमार जीवन बीमा पूर भवा? अरे अम्मा, ऊ तो हमने सब जने जानत हई, कैसन तै जानत हई? अरे घरे में हऊ तो जानब ना, तो कहत रहे अम्मा दे दे तू। अब छोटकी तो वही चक्कर में सेवक। हे अम्मा, हमहू का आधा पैसवा दे दू तब, नहीं पूरा दिन दो। अच्छा, हम समझ गए। तोहने उहे जीवन बीमा के पैसा जानत रहा, उही स्वार्थ बस लपटा सेवा करे ना। हे अम्मा, पहले हमार बात सुन ला। हाँ। उनके चक्कर में परू जिन, उनकर आदमी वैसे पियत खात रहथिन, बेवड़ा हैं। अब पाए जइहें तो औरो पिए खाए लगिहें। उनके चक्कर में जिन परा। और शुरू से हम तोहार सेवा करत हई, और देखा कि हमार जवान आदमी कितना कमा धमा के लिए कितना बढ़िया बढ़िया खियात पियत रहे ना, तो पहले हमें दे दा और उनके चक्कर में परा जिन बस। हे बहिनी, का तोहई दे दे, का उन्हई दे दे, हम निकारब बिहान, निकार के दुनू जनी के दे देब, काहे से दुनू जनी हमार हऊ है। हाँ, हम तीत कसाइल ना होबै कि तोहई दे दे, उन्हई ना दे, काहे से दुनू जनी पैदा के है, दुनू जनी हमार पतोही हऊ, आधा तोहई दे देब, आधा इन्हई दे देब। अच्छा, ई बता दुल्हनिया, ई तोके कैसे पता कि हम जीवन बीमा हमार पूर भवा बाटै है? हे अम्मा, हाँ? अम्मा, ऐसे पता चला ना, ओ दिनवा तू बतियावत रहू ना बिट्टी से। हाँ। कहत रहू ना कि आवा हमार सेवा कराओ, तोहें कुल हम दे देबै। तो हम कहे कि हमन ऐसे हुआ कह दे, आखिर अपने हऊ, हमने तोहरे हई, तो हमने से हुआ कह के ले लेई। अरे बाप रे बाप, तबे तक सेवा करे लागी? हाँ अम्मा, तबे करे लागे। नाहीं तो बेराम रहे, धकेली धकेला करत रहो। अच्छा, ई बताओ, तै कैसे जाने? हम सुने दीदी, भैया से बतियावत रहन, पैसा के बात करत रही ना, तो वह हम सुने हैं। अच्छा, दुनू जनी सुन सुन, अउ अपना ही मस्त हऊ है, अउ एक चक्कर में परी हऊ, सेवा चालू कर दू। चला ठीक बा, हम जात हई निकार के पैसा लेके आइब, आधा तोहई दे देब, आधा इन्हई देबै। बहिनी बाटू तोहई सब तो देब के। हाँ, अम्मा, हाँ। जना सुधर त गऊ। जात हई। गए रहे बजारे, पैसा त निकाल लिया है, पूर भर रहा है, 25-25 लाख दुनू जनी के दे दे, अउ हमार सेवा पानी बरकरार रहे, अपन दुनू जनी करबै करी। ए दुनू दुल्हनिया, इहाँ आवा रे। का अम्मा? बैठा, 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 बैठा। बड़ी खुशी की बात बा, आज गए रहे, देखत हऊ, जीवन बीमा पूर भरा है, पैसा निकाल के लेके आई गे। हाँ, ठीक है अम्मा, लावा, दुनू बेग हर करा। कैसन दुनू बेग रे? अरे अम्मा, हमें ना देबू तब का उन्हें देबू का? नहीं अम्मा, हमें दे दे दुनू बेगिया। ए छोटका, तू जिन तेज बना। नहीं, हम लेबै। देख ला, ई ठीक बात ना हो, अम्मा कहत हई, और नहीं तो हमें दे दे कुल। ठीक बात होई या ना होई, हम जियत है भाई ना, हम जैसे दे वैसे ला। दा, कैसे देत हऊ, दा? अब सुना। हाँ। छीना झपटी जिन कर, जिन तो होई छीना झपटी करा। हाँ, ला, एक काम करा। 25 एमन बा, 25 लाख। हाँ, हाँ। हाँ, एमन बा, ला पकड़ा तू। और 25 लाख एमन बा, ला तू पकड़ा। ले जाए, ले जाए, धई के कायदे से कौनो बढ़िया काम बिजनेस धंधा किहू। ई नाई कि उड़ाए पड़ाए नाई। जइये तोहर सब जिंदगी जान लूक बूढ़ा देहे हैं, बूढ़ा खाथे, कौनो धंधा बिजनेस तैयार कर दू, तोहर बाल बच्चा सुखी रही, तोहर परानी सुखी रही बहनी, तोहू सुन ला। ठीक, ठीक। हाँ, अब दोनों जने के दे दे, खुशी होइ गऊ ना? हाँ। अब इहे खुशी में जा तू कचौड़ी बना के लेके आवा, और तू पकौड़ी बना के लेके आवा, और गरम गरम खाई, तनकी आत्मा खुश होइ जाए रनिया। जा, दोनों ए जने। बूढ़ा, हाँ? पकौड़ी छनौड़ी ना कह दे, तू चार चूल्ही का आग लिया तो दे देब। खाए चली हैं। एक तो ये 25 लाख दू, 50 के चक्कर में हम पूरा आशा लगाए, कितना दिन से नाक मुँह रगड़त रहे, अब मिलत मिलत 25 मिला है। और जानत हऊ कितना मेहनत करे है बिदा, जौने दिन से सुने है ना, वही दिन से हमार जान ले एकदम खौलत बा। अरे मोरे बापा रे बापा, भाई डेढ़ गदहा खेत ना खाए, हमार हमार दे। अरे बूढ़ा। कैसे नाक भौरा रे? तू पुरनिया मनई, अब हमने खाते से पैसा छोड़ लेबू। हम जानत रहे इतना कला करे रहे नहीं पैसवा के मारे। जा अपन हुई समझा। अरे बाप रे बाप, इतना अत्याचार। अच्छा बहनी, वो तो गई जवाब दे दीहिन के पैसा पाइन, जा तू बनाई के लेके आवा। हमहू ना बनाई दे, पकौना तो भौरा दे दे बनाई के। अरे हमरे राम हो राम, अच्छा हमार पैसा दे, दे हमार पैसा। अरे राम हो राम, पैसा पावत बारे में दुनू फरहार होइ गइन, हमरे जिंदगी के केहू ना साथी बा। आज ये गलती न केहे होइत ना तो जिंदगी भर इन्हन सेवा करतीन, ना तो पैसा पाई गइन, हम भाई हमार जिंदगी अधूरी परी बाटे, दुनू फरहार होइ गइन, जवन जवाब देत हइन, हम तो कौने ओरी के नाई बा।